हे दाऊ, हे दाऊ, कहाँ जात है बड़ा धोती कुर्ता पहिन के? अरे चिथरू, तोहरे बुआ किहाँ जात है। तू का करे बाबू, ई गोनिया में का लेहे है? अरे चिथरू, ई गोनिया में खिचड़ी है। कहो बाबू, गोनिया में कवन खिचड़ी रखत है? खिचड़ी तो माई डेगचिया में रखे रही, और तू गोनिया में बतावत है। अरे चिथरू, ऊ वाली खिचड़ी ना हो। तब कवन खिचड़ी हो बाबू? बेटवा, जवन साल भर में एक बार आवत है खिचड़ी, ऊ वाली खिचड़ी हो। ई खिचड़ी में सब अपने नात रिश्तेदारी, बहिन बिटिया किहाँ खिचड़ी लेके जात हैं। हमहू सोचे है, यह बार चला जाई, तोहरे बुआ किहाँ खिचड़ी पहुँचाई है। तब हमहू चलब बाबू, बुआ के खिचड़ी लेके। नाही बेटवा चिथरू, अबे लइका हया, जब बड़ा हो जाबा, तब तू खुदई चारों ओरी खिचड़ी लेके जाबा, बहिनी किहाँ जाबा, बिट्टी किहाँ जाबा, बुअन किहाँ खिचड़ी लेके जाबा। कोई जिद मत करा, अबे छोट हा, जा खेला कूदा, बाद में जब बड़ा हो जाबा, तब खुदे तू लेके जा चारों ओरी ना, तब थोड़ा ना जाए लाए रहबे कि हम जाब बुढ़ाई जाए खिचड़ी पहुँचावे। तब तोहन के कुल देखे के बाटे ना, तोहन लेके चला जाया। नाही बाबूजी, हम चलब बुआ किहाँ। नाही बेटवा चिथरू, देखत ह ठंडी पाला के समय चलत बा, कोहिरा बदरी एकदम छाए बा। कोहिरा त एकदम अँखिया मून के अंधाधुंध परत बाटे। आपन जीव खुदे बचाव पहाड़ भा बाटे, तोहई कैसे लिया के चली? बाबू, साइकिलिया से। अच्छा, ठीक बा, जा देखा तोहार माई कहाँ हई, तनी बोलाए आवा, तब चली। ठीक बा बाबू, हम माई के लिया के आवत है, तू रुका तनी। ठीक हौ, जा जल्दी। ना, ना बाबू, हम ना जाई। काहे? इहे बतिया अगले साल बोले रहा बाबू, हमें माई के लगे भेज के अपना धीरे से चला गए रहा। यहाँ बार हम माई के बुलावे ना जाई, यहाँ बार तू जाइबा, हम ही बैठत। यह बार कवन ब्यौरा बताई एका? ई त हाथ धोई के पीछे पड़ी गवा। कुछ अलग दिमाग लगावे के पड़ी। आइडिया। का सोचत हा बाबू? जल्दी से जा, माई के बुलाए के लिए आवा, बुआ के खिचड़ी लेके चले के बा ना। जा, जा जल्दी से। हाँ चिथरू, जात हई। चली यहीं बैठी, बाबू गोहन माई के बुलाओ, तब तक यहीं बैठी। आप का रखे हैं? ओहो। नया साल में खिचड़ी का त्योहार आया है, ऑनलाइन ढूंढा साथ में देखो बाजार आया है। ओहो, इसमें लाई है। अबे तक हमरे बाबू नाहीं आए। वहीं रहि गएन का लागता। बाबू, ए बाबू, बाबू हो, ए बाबू। अब लागत हमहिन के जाए पड़े देख। ए बुढ़ऊ बहुत बहाना मारत हैं। नया साल तो जाब संग साइकिल बैठ के। हाँ, नहीं तो जाई थे, देखी कहाँ है।